रुका, इनका फोन कर दी, ट्रैक्टर ट्राली लेके चलावे, अब की भैया बहुत बड़ा गिफ्ट दे दीन राखी बंधाई। ले लो पुदीना, ले लो पुदीना। अरे यार, केका फोन आवत है यार? हेलो, के बोलता है? अरे हम बोलत ही पड़वा बाबू, कहत ही तहीं हियाँ चला आवा। अरे मोटकी, तू अबे पीछा न छोड़बे? हुआँ गए हा अपने भैया बोला बतला कि हमरे लगे फोन करे हा? हियाँ देखत के इतना काम पड़ा है कि नहीं? अरे काम के मारा गोली, हियाँ हमका बहुत बड़ा गिफ्ट मिल गया है। अब की राखी बंधाई भैया इतना बड़ा गिफ्ट दीन है कि और हमरे से अकेले उबे न करे। एका कैसे लेके आई? कहत ही उहे ट्रैक्टर टलिया अपन लेके चलाऊ के, वहीं लावे चली के का। का, का, का? जेकरे खाए के ना है, वो तोहका दीन है गिफ्ट? नींद में ना है? सोवत होए मोटकी, बताओ क्या गिफ्ट मिला है का? तू हमेशा उल्टा बोल्या, ठीक है? कहत ही ये मिला है, नींद उंद ना बोलत ही। ये हमका भैया सही सही दीन है, इतना बड़ा है कि हमसे उबे न करे, ओका ट्रैक्टर ट्राली लिया के आवे पड़े। अरे वाह पड़ोक भाई, अब कित लहाई ले। चला ठीक है, फिर नहा धोए के निकली। कहत ही दो तीन मनई और लिया है, नहीं तो एका कैसे लदब्या, हियाँ केहू आहे नहीं। चला ठीक है, हम और सुखे आवत ही, सब एकदम तैयार रखे, सीधा लाद के सीधा लेके चलाऊ अपने घरे। तू तैयार रहो, तू चली आओ साथे साथे। चला ठीक है, जल्दी आवा, हम रखत ही, जल्दी आवा। अरे यार, एका झाड़ू झूड़ा बहावा यार, चली तैयार होई जाई ससुरारी, मिला है गिफ्ट लेके आई। हेलो सुखवा, कहाँ बाटे बे? चल सारे तैयार हो तो का चली ससुरारी घुमा लाई। चल सारे तैयार हो जल्दी, तैयार हो सारे, जल्दी घरे आई, आई एकदम तैयार ही, निकले वाला ही, जल्दी आवा। चला बनवारी भैया, चली जाए, एकदम तैयार होके आई गई। अबे सारे सुखे, सारे तू हमरे ससुरारी चलता है कि अपने ससुरारी? इतना तैयार होके आया, इतना हम ना तैयार ही। ओ, चला भैया बनवारी ससुरारी, चलो ये और तेज चलाओ बनवारी भैया, काहे इतना धीमे चलावत है यार, और तेज भगावा। का बे सुखवा, बहुत मजा लेता है बे, हैं? घूमे थोड़ी चलता है, चलता है ससुरारी की, कौनो मजाक? ए सुखवा, हुआँ लादे का है कि सामान लाद के सीधा लौटे का है, एकदम लौट के सीधा चला चले का है अपने घरे। बता दे, तुरंत रुके के ना है एको मिनट, सामान लाद, सामान लेके निकले का है एकदम। चोरी वोरी ना करे चलता है बनवारी भैया, इतना हलबुलान रह गया। अरे तनिक रुका जे, कुछ खाए पी के तब निकला जे यार, कि कौनो। सारे अपन सारे मुंह बंद रख बस, शांति में बैठा रहो, जितना कही उतना कर। अरे, अरे बनवारी भैया, इतना बड़ा गिफ्ट! अरे बाप रे, का मिला हो? अरे पड़वा माई, का वा रे? बम उम तो ना दे दीन है, मिसाइल उसाइल? अरे तो हमरे भैया गिफ्ट दीन है, कौनो मजाक? तोरी खान कंजूस थोड़ी है, हमरे भैया गिफ्ट दीन है, राखी बंधाई हम पाए ही, चल के एका घरे खोलब, केहू के न देब। हो बनवारी भैया, ई ट्रैक्टरवा में लद जाए कि नाय? चला वाला चुप्पे से एका लाद के लेके चला चला जाए, नहीं तो भाई ना ये इनके भैया रोक लीहैं और। चल सुखवा, फिर लगाओ आपन दिमाग, लाद के एका लेके पहुंचा जाए अपने गांव की, हियां रुके कौनो मतलब ना है। चला हुआं तोका खियाउब आज एक बीरा पान। देखा पड़वा बाबू, राखी बांधे आए कितना फायदा होई गया, तो कहत रहे जिन जा। अबे ज्यादा खुश जिन हुआ, पहले चला एका घरे खोल के देखा का है मन, बम उम तो ना दीन है, नहीं सोचे हो खत्म कर देब बनवारी का। अबे बनवारी भैया, और तेज चलावा यार, काहे इतना धीरे चलावत है यार? एका सारे के तेजे चलावे के पड़ी है। हियां देखत है, इतना बड़ा गिफ्ट पाई, हालत पतली भय है, पता नहीं मन का निकले। तो भैया एका खोल के घरे देखब, और अब चलत ही हमहू, तुहू से चलत जा। अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देहा, चैनल पे नया हो सब्सक्राइब कर देहा। मिला जाए एकरे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। भैया चैनल जरूर सब्सक्राइब कर देहा, और तेज चलाओ बनवारी भैया, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देहा। चलत ही।